का हो पंडित? का बोला पंडिताइन? ई बतावा। हाँ। हियाँ खटिया पे ओलरे ओलरे उचौनी तोड़बा, गोड़े मिजवउबा, हाँ, कि कुछ कमाबा उमाबा? अरे कमाए के यहाँ गाड़ी खड़ी करे, यहाँ घर बनवाए, अब जितना जजमान आए उतना हम पाए। अरे त बनवाइ लेहा, एका छावउबा, बढ़िया लिंटर पड़वउबा, तब कि चुअई बहाई जब आवई मनई बैठे त। अरे पंडिताइन, सबर करा, सबर फल मीठा होता। जब जजमान अइहीं तब ऑटोमेटिक पैसा आए। तो गोड़ मीजा पहिले। जजमान ही तोहरे चलिए पही, तू ही बैठा रहे। मीजा, मीजा। तब केहू दुआरे जाया जिन, अइहीं। अरे पंडिताइन, तनी तेज तेज दबावा, कहत ही चूरा और दही नाय खाए रहू का? हाँ, लिया के देता हुआ पेल के अघान यही हम। अरे जाए जजमानी में खुदे माई थी, देखा ता इतना पेल पेल लिया के धरे हो, खावा करा, तनी देह बनावा करा, समझू? पंडित कथा भी ना हो। 10 दिन में एक दिन चला जावा तो बहुत जग जीत लेहे हम। अरे पहले सुना, केहू के दिखावा जिन करा ऐसे ऐसे, ठीक है ना? खूब खाए जावा करा, तबे कहीं, हाँ, देखा पंडित के मेहरारू पंडिताइन कितनी अच्छी जाती हैं। ऐसा बतावा त हमरे मुँहे में पानी आवत है, कबहूँ खाए ना यही, लेकिन देखत पाउबे ना बे खाब का तोहरे राज में। देखा पंडिताइन, नाराज जिन जात है, अपना जाबा सवले बियाह कराए के हुए, उनके घरे का बना हुई पता नहीं, बियाह भरान। हाँ, तू उनकरे खीन गरा पर उलवा खीन बियाह पड़ा तब खाए के आके लई आई या पेल के लई आया हम। अच्छा पंडिताइन, हम तोहसे जवन जवन पूछू, सत्ता सत्ता दुबरान बताओ। जाता है, देखा तो उन्हन बिचन कितनी मोटान रहे हम, हमार शरीर ऐसे भैंस सत रहे, पड़ गया सत हो गए हम। जब से हमरे बुखार बा है, तब से हम खुद दुबरा जात है। पंडिताइन, काहे झूठ बोलत हू? सत्ता सत झूठ बोलत हू, शर्म नहीं आवत तोहरे? दुबरान था माही, तू खुदे हाथी अस बनी यहाँ। अरे, जब घामे में जाए के बैठा हूँ अंदर, खेलत है लूडो दोस्तन संगे। देखा। जजमानी के बहाने तो का होई, घामे में मनई कमजोर होइन जाता भैया। ना खेली, कभी कभार जानता हाँ, चार ठे पंडित ऐसे बटोर ले, तनी भर ताश खेल ले, मनोरंजन, पैसा वाला ना है पंडिताइन, घबराऊ ना। तबई कही कि हमार घरा काहे ढहा जात बाटई। जब घरन के भेदी लंका ढावत बा, काहे न घर बैठे, का करे ई सब छवाई बनी अरे छिनारी के। ताश खेलत है, जुआ खेलत है। पंडिताइन, हमार बतिया पहले समझा पगलाऊ, पैसा के ना खेली तो मनोरंजन करे बिना चार जैसा बैठ के जब टाइम रहा तो खेल लेई थी ना, जब आ जाती जजमान चला जा जजमानी करावे। हमार जीव न जरावा समझा, बतावा ला भैया कतऊ पैसा बिना जुआ होत है, बिना पैसा केउ खेली? गोड़वा दबावा। गोड़वा दबावा, हियाँ इनका नौकर लगी यहाँ। दबावा, दबावा। और ऊपर। काल के जो लगन लिखान बस सीधे जाए कहीं के आया। हाँ। आ गया ना तो तोरे लौचा मारा। जान गुस्सा जिन, जाबे हम। बना के देब तो काम खवाऊ। अपना जाए के पेल खाए के नटाई भर चला ही हर जगह, बराते में कतौ कतौ। अब हियन दरे हमका ही नवाबी बताई, गोड़ मिजवई ही। मन तो कहत ढोकर तब निपुर जाए। है। इनका अंतिम संस्कार ही कह दी इनकर। का कहू पंडिताइन? कहाँ के तोहर कान बाजा था का? कहाँ को कुछ कहता तो नहीं यही हम। नहीं, हमका लगा कुछ कहू पंडिताइन। वैसे ही सुनत रहत है। हाँ, तनी ऊपरा दाबा, ऊपरा। ऊपरा का दाबई? काहे? यहाँ बैठे बैठे छिनराई कह दे बस। ए, तो हम अपने मेहरारू छिनरात है का दूसरे से मेहरारू छिनरात है? मेहरारू कहाँ करा करा? पसर जे सोई जा। सोई जाई। ए बाबू। का भा? चार दाएं हमार देखवार लौट चुके हैं। बियाहवा हुआ ना होए का हमार? तोहार बियाहवा अब का बताई, जब देखवार आवत हैं, तोहार लौट जात हैं, नाय पसंद करते हैं, तो हम का करी बतावा बेटवा, का करी? आपन मुड़वा पीटी, तोहार मुड़वा पीटी, जवन कहा उहै करी। हम तो खुदे पर सबके बियाह होइ गया, तो हमरे छिनारी के बियाह नाय होत बा। आवत हैं चार चार दाएं, अब की यहीं पचवी दाएं यहीं गौनो वाले सारे कहा थिन, बोलत रहा थिन, आवत हैं, ओकर देखवारे लौट जात हैं। तो हम कुछ कुद्दत करा। अरे तमाम सुनात रहा था, कहूँ न कहूँ केहू ओकरे जवन है बिटिया से बतियात बा, कहूँ ओकरे बिटिया से लेके भागत परात हा, तुहूँ केहू से मोहब्बत खाई जा। ओहो, अब और का कही? मोहब्बत खाई जाए, लेके भाग जात, पेल पराई जात, कहबा बेटौना सार छिनरा निकल गया, अरे लड़की लेके भाग गवा। भल भनी से होई गवा, होई गवा, लेकिन बियाहवा तो होई जाए तोहार। हम देखा लड़की उड़की ना पटाए पाओ, हमार बियाह कराए, हमारे बस का ना आए, हम लड़की पटाओ बस का ना आए, बियाह कराओ। अगर अबले तुम्हार बियाह करे होता बाबू, 12-13 लड़के होते न हमरे, 12-13 लड़के। कबे तक पगलान उगलान है का? तो मेहरारू सुगर होई गई बाटे, होई जाए, हाँ? फिर अब तू है अंडे बंड, मतलब अंडे बंड का? तो वैसन बोलते यह बियाह भवा होता तो 12 ठिका देला। अरे का तोर मेहरारू सुगर होई जाए? देखा था यहाँ बियाह करते मार, देखा था 24-24 लड़का के माई है, तू जनबा ही नहीं भैया। 24-24 लड़का के माई। हाँ, ओकर नमवा हमरे ना याद, ओकरे 24 लड़कियाँ हैं। तोहार महतारी रही, आज तक तोहइन अकेले हम पैदा कर पाए। इतना दिन से हमार उम्र बीत गया, हम 12 ठी पैदा नहीं कर पाए, आ तू जौन है 12 ठी पैदा करे बैठो, बियाह भवा नहीं, बस 12 ठी गिनती कर ले यार। कहो बाबू। हाँ। हम ना सुने ही, लेकिन मतलब मनइयन कहत हिन कि मतलब लड़कियों पैदा करे खातिर गाँड़ी में हिम्मत चाही का? और का ससुर के नाते हिम्मत चाहत था। तब तोहार गलती, तोरे गाँड़ी में हिम्मत ना रही, त हम का करी? बतावत हा, कहत हा तोहार माई रही बियाह करे, लड़कियाँ नहीं उतना भय। कौनो सूरत हिम्मत बनाए है, तोहका पैदा करे तो ई दशा होत बाटे, तोहार बियाह है नाई होत बा, यही के मारी हम और हिम्मत नाई करी। देखा, तुम्हार बियाह कराओ, सब बात छोड़ा। अब तोर बियाह कहाँ से कराई? कहूँ लहावा बाबू। ऐसा कर। हाँ। चल तोर हाथ बिचरवाई आई सुखू पंडित खिया। हाँ। चल तो के जान कहूँ कुछ बतउबै करें। तोरे ओथा में पत्तरा उत्तरा में नाम ओम बा, शादी बियाह लड़का बच्चा तोरे दिल में सुख चैन बा कुछ कि ना? चल पता कइ आई का? पत्तरा में का देखबा? अबे वह जवन जवन रखे रहथिन कितबियो तबियो ओहो, देखथिन। पंडित वाला पत्तरा। हाँ, हाँ, एस का हम सोची पत्तरवा ऊ वाला जौन घरा बना था, बतावत है। चुटिया नाही तो हम ऊ पत्तरा कहत है, उही में लिखा है का? जौने में पंडित लिखे रहथिन, ओका का बोलथिन बे, हमारे आवा तो अतना। ऐसे बोलथिन, जौन बोलथिन, तब का करबा, चलबा? अच्छा, चल, ऐसा करते हैं ना, तैयार है, ऐसे चलबे? हाँ। चल, अच्छा, चल तब, चल, चला देखी तो कैसा ना हो। हमार लेकिन बियाह होई चाही बाबू बा। अरे, अब चला तो ही, तोर बियाह होए परे था, बहुत परेशान नहीं कब से। हम रड़ुए मर जावा। अरे, रड़ुआ ना मरे देब तो का, टेंशन काहे लेते है? चुप रहो, चुप रहो। थूक काहे लगावत हा गलवा में? अबे तो रसोईया पोछत रहे, जहिया डहको गिरत ना तो निशान पड़ जात, जहिया पंडितवा ना चीन्ह पावे। चल। राम सीताराम, सीताराम रे। महाराज, पालागी। खुश रहा डंगरू और माठा भात खा, का हाल बा? ठीक है महाराज, तोहरे लगे आए हैं हम। ई के है? गोड़ जन, गोड़ जन महाराज के। हरामखोर, सभ्यता नाहीं ना कुछ। हाँ, खुश रहा, खुश रहा। के आ हो डंगरुई? ई हमार बेटवा आटे महाराज। अरे बड़ा, बड़ा, बहुत लंबा होइ गयो। हाँ, हाँ, अरे तो जौन है खियाई था कमाई, कमाई खूब चपक के खियाई था ना। अच्छा, तो कैसे चले? बस, का बताई महाराज, हम बहुत संकट में ही। बोला। हमरे बेटौना के ना, हाँ, शादी उदी नाई होत बाटे, देखता पत्रो उत्रो में कुछ एकर कुछ हाला भाला निकलता महाराज। सब होए, सब होए, एक काम करा, यह बोरिया बा, हाँ। बोरिया बिछावा, बैठा ऐसे। अच्छा, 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 अच्छा। या ले ले बोरिया की। ले ले, ले ले। महाराज खिया एक कड़ी ले, खराब जिन करे। एक कड़ी ले है। बिछा ले ऐसे। फारत थोड़की वही बता, बता। महाराज खिया ये जो बोल हो जिन। महाराज बहुत, बहुत विद्वान हैं। बैठिए पहले। हाँ, बैठ। बैठ। बैठ जा, बैठ जा, बैठ जा ऐसे। डंगरू, तू बैठ जा। हाँ, बैठ जाते महाराज, बैठ जाते। सुनत यहाँ हो? ए पंडिताइन। का या? अरे हियाँ आवा, हुआँ का करता? केतना चोकड़त या? जब तू चिल्लाता, पड़वा का तमाऊ चिल्लावै। कहा तही, हमार तनी पोथी पत्रा लेहे आवा, जजमान आई यहाँ। का महाराज? महाराज। हाँ। पंडिताइन बोलत ही। हाँ, हाँ, पंडिताइन नहीं बोलत यहाँ हो। ए बाबू, हाँ। मोहनस बोलत यहाँ। तू नहीं तब। घबरा जिन, ओका हम जियाए है जाने, डरा जिन। महेश का गाड़ी से बोली ससुर। पंडित के मेहरारू वहीं ऐसा न बोले चाहिए। उहे तो महू कहत ही मुँह ना से बोलत ही। अरे दा। चुप, चुप, बोल। लड़न दे आई है का? बिचरवा आवा यहाँ, दे। अति चाटी। 100-50 भला मिल जाए। वही चक्कर में सब हो। ए बाबू, ए बाबू। पंडिताइन एकदम जबरा जान लपका बताई तो काई। चुप, चुप। बहुत मस्त लागत यहाँ का पंडिताइन। कहे? का? कुछ ना पंडिताइन। पंडिताइन। कहो। हाँ महाराज। कुछ लिया हुआ यहाँ? का महाराज, अबे पहली बार आए रहे हम, ऐसे चला आया है, का भा? देखा जजमान, हाँ। छूछे पेट न होए गोपाला, हई लैला अपन कंठी माला, ठीक है? ई पंडित घरे आई है, बिना दान दक्षिणा दे कुछ होए हवाए ना। सही कहत ह। और का? हाँ। ऐसे में बतावा महाराज, हमें का मालूम? अब सही कहत ह, कहत ह अगर बियाहे के लगन डेट धरई, हाँ। त 1000 रुपया बिना लिहे दिन तारीख धरा न, तब हम तोहरे खातिर चाय पकौड़ी बना के रखत हई, हाँ? पक्की बात ना? हाँ। तू 1000 बात करे, हम 1200 बात करे, टेंशन ना ले, तू जा। पक्का। ए बाबू, लागत बा नाश्ता पानी लिए ही का कुछ, हमका त ऐसे लागत बा। सुना महाराज। कहत ही, का नाम बा एकर? अपन नाम ना बताओ। हमार नाम? हाँ, तोर का नाम बा? बबी। का? बबी। ई कौन नाम बे? हाँ? बाबी, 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 बाबी। महाराज। हाँ। एका ना हम नाम रखे, ना हमरे बाबू नाम रखे, त नमवा रखे ससुर के। नाहीं महाराज, भूल होइ गए रही, नाहीं आइ पाए रहे आपके हियाँ, और ऐसन हमसे गोहरावे लागे, उहइ नाम रख दिया, वैसन गोहरौते। त ई कौन गुस्ताखी कइ दिया तू? अरे पंडित दुआरे ना आए, तू अपने से नाम धइ देबे? महाराज, गलती होइ गया, महाराज, गलती होइ गया, ना आइ पाए, भूल गए महाराज। अब ऐसन ना होए, देखें आगू। मूड खराब कइ दे तू सुबह जान ला, अपन पूरा शनि क साढ़े साती खराब कइ दे तू। अरे नाहीं महाराज, ऐसन जिन बोला। राशि का आता है तोर? राजश्री। तोर राशि का है? एकर राशि का हो, बतावा जल्दी से। अरे। राजश्री गुटखा मांगा था। राजश्री गुटखा ना है, तोर जन्म तिथि, जन्म तिथि। ओ my God, ओ आधार कार्ड में जो रहत का? हाँ, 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 हाँ। का बा? ओ, उ वाला, 1974। 1974, 1974 महाराज। हाँ, रुक जा, देखत है। 1974 में शायद पैदा कहत ही। हाँ। अरे यार, तोहसे तोहका कैसे छुई हम, हमें समझ नहीं आवत है। अरे तो का भा महाराज? दूर ही रहा मगर। महाराज बोले। कहत ही, योग एकर बनत बा, मगर शंका बा। काव महाराज, काव शंका है? ओकर शंकवा दूर करा ना। शंका दूर करी? बिल्कुल शंका दूर करा। आप हियाँ आए यही महाराज। दान दक्षिणा छू ना, छू ना, हमका वैसन दूर ऐसे। महाराज, महाराज, महाराज। दान दक्षिणा कुछ देबे ओबे? देबा बाप, देबा। चुप, चुप, देत ही। अरे जल्दी ले आवा यार। अरे महाराज, ला, ला। ई का है, 20 रुपया? अरे महाराज। का बे डमरुआ? हाँ महाराज, बोला। ई त 20 रुपया में का देसी अंडा खरीदे आई है, मन लगे? अरे नाही महाराज, नाही, ऐसन। ए, अंडा खाथिन का? तू चुप बे! महाराज अंडा नाही खातिन, हमका तुमका कहत हैं जौन राम, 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 राम। ना सारे महाराज, चुप, चुप, अब त जिन बोले बीच में, हरामखोर नहीं। अब हमका फेर से नहाए पड़ी। हाथ जोड़ महाराज से गलती माफी माफ। गलती होई। ई बताओ बाबू, जब अंडवा नाही खाते, अंडवा के रेटवा कैसे जान गए? एक बात बताई बे, हाँ। तै ज्यादा दिमाग लगावत हा, ठीक है? साले तोन्हन जवन फोन चलावत है ना, हाँ। ओकर लाख दर्जे फोन चलाई थी। साले आज भी तोन्हन बटन वाले मोबाइल ना जुहात होए, लेकिन हमसे बड़की मोबाइल चलाए, ठीक है? हमका से सब पता रहत कितने का कैसे रेट बा। महाराज के सब पता रहत है। ठीक बा? चूतिया, जाना जिन का इंटरनेट से पूरा पता करत रहत। सुन ले। हाँ महाराज। 20 रुपया दिए है यार। हाँ। तोहका बे जानता है? हाँ। हमका तोहका देवाए 980 रुपया, टोटल 1000 रुपया लेब। अरे नाही, ऐसन जिन करा महाराज। 1000 लेब, तबे बताऊ। बताओ, बताओ महाराज, देबै, देबै। देखा, ऐसा है। हाँ महाराज। आजे से तू अपने लड़किया के हाँ। सबसे पैलगी कराउब, गोड़ धराउब, हाँ। सिखाई द्या। हाँ। यार, अब एकरे बाद यार मंतरवा कटत बा यार। ए, भर बे। अरे ससुर के नदियो खटियो दियो जिन छू महाराज के। एकरे आगे मंतरवा कटत बा, कुछ देबा तबे आगे जाए। का महाराज? अरे कुछ माया हो जाता, 20 रुपया से कुछ ना होए यार, ताला ना खुले 20 रुपया से। अरे लइ आवा यार पूरा। ला, ला, ला महाराज। लइके आई यार, तबो पता नहीं। अब खुल जाए ना। खुले, अब काम करे। हाँ। धन्य हो महाराज। अब तुमका कितना देबे? हाँ महाराज। 480 रुपये। कितना? 520 दे, 480 देबे। ठीक बा? हाँ, ठीक है, ठीक है। अब सुना, तू आजे से, तू आजे से हाँ। एका ना, हाँ। पैलगी करब सिखाई दे, गोड़ धरब सिखाई दे, जैसे महिला से मगर, हाँ। सबसे पुरुष से करे, उ बाद के बात है, हाँ, हाँ। लेकिन जौने महिला गोड़ धरे पैलगी करे, हाँ। अगर जे एकरे मूड़े पे, हाँ। हाथ रख के आशीर्वाद दे देस, हाँ। समझा, उहइ एके मेहरारू बने। ई बात है महाराज। इहे बतिया बा सारे, अब तक का समझत रहा तू? अरे तो का समझावत रहे अब तक? अब सुन ला महाराज के बात, महाराज से हाथ जोड़। घंटा ना सुन ले, पैलगी करवाई, बतावत हा। अबे चूतिया, तोरे एकर सारे बियाह हो चुका बा यार, जाना। अब ना हो एकर सारे बियाह, हमार मान करे तो। हमार, ए पंडित। छोड़ मत, छोड़, छोड़, छोड़ पहले। ए पंडित जी। सारे हमको नहाए पड़े रे। ए पंडित जी, बियाह होइ जाए ना। होए, छोड़ हमको सारे पहले। हम सबके गोड़ अशुद्ध कइ दे ससुर नहाए, धक। सब अरे नाहीं महाराज, नाहीं महाराज, कल महाराज को गोड़वा छुए लागे। छुए। हट, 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 हट। ऐसा है, उठा यहाँ से यार, तू जा। महाराज, महाराज, गलती होइ गई। हाँ। महाराज, गलती होइ गई। हाँ, ठीक है, एका संझा सुबेरे दू झापड़ मारे जाओ कर सारे के, सब के सहूर नाहीं बाटे। अरे महाराज से गोड़, हाथ जोड़, हाथ जोड़। हाथ जोड़। हाँ, अब जा। कहा तई? हाँ। गोड़ धरौनी धरौनी मिले कि ना मिले? ले हाँ बेटवा कुछ। ले हाथ दे दे महाराज के गोड़ धरौनी है। बियाह के बात बा, देख परबई करे। हाँ, हाँ, दे दे, दे दे, महाराज खुश रही तब तोहार काम पूरा हो। अपने बाप के देता है, अपने बाप के दे। गुटखा खाए खातिर ले रहे। ला महाराज। धर रही, धर। अब जा। जाई महाराज। तोहार से कल्याण होइ जा, तुझसे जाए अब हियाँ से। अब हमसे जाई महाराज। हाँ, तू जा ना सब जने, जा। चला, चला। इतना ध्यान रखा, गोड़ धरे, पैलगी करे, सिखाए दे आज जैसे। ठीक है महाराज। जा। अच्छा, जाते हैं। जा, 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 माठा भात खा, जा। महाराज चप्पलवा लेते हैं, का थे? सारे हमार चप्पल अशुद्ध करता है सारे। दिमाग में ना काम करता, हमार मेहरारू चक्कर में दिमाग में ना काम करता। निकल लिया जा यार हमारे दुआरे से। अरे महाराज, महाराज, जा तू। हम चप्पल में कर पहने जा रहे हैं। अरे, जा, अपन चप्पल पर। एकदम बियाह के चक्कर में एकदम पगला ही गया। हाँ, अपन ना देखा था। ऐसा है, ऐसा है। बोरिया धर के धर हुआ। धर, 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 बोरिया धर के धर। हम जाते घरे में अपने। बियाह होइ जाए। होइ जाए। महाराज देखे कुछ गुस्ताखी होए, माफ किया महाराज। ए बाबू, चला घरे, बियाह होए हमार। हाँ, हाँ। वो बियाहवा होबे करे, अब महाराज बताए दी ना, हाँ। हाँ। अब जैसे जैसे कहे, हाँ, हाँ। वैसे वैसे तय करे। हाँ। गोड़ सबके धरी। हाँ। छोट होए, बड़ा होए, बुढ़िया होए, जवान होए, गदेला होए, सबके। अच्छा। हाँ, सबके गोड़ धर के आशीर्वाद ले। हाँ। केहू न केहू तो ए बाबू, हमार मेहरारू है, हमरे लड़का होई बाबू। अरे ससुर के नाती है, महीना खुशी भवा, हाँ। हमार बियाह होए। हे, भैया पा लागी। क्यों रे? बिट्टी पा लागी। पगलई है का रे, तोके छोट बड़ा ना जनाता है का? का भा बिट्टी? पा लागी। हमार बियाह होए, हमार बियाह होए। पा लागी चाची, पा लागी। खुश रहा, खुश रहा। हमार बियाह होए, आशीर्वाद दे, हमार बियाह होए। हाँ, खुश रहा, बियाह हो जाए जल्दी। पा लागी, पा लागी। तुम पागल लोगन के का रे, भाग यहाँ से, भाग। बड़ा छोट देखता ही ना, या पा लागी, पा लागी करता है। सीधे चला जा, जहाँ जाता है। ए, पा लागी। जल्दी। ए, पा लागी। काहे ही आती है तो ना रे? अरे माई, पा लागी माई, पा लागी। खूब बढ़िया का दुल्हन मिले तो होगा। ए माई, हमका दुल्हन मिले, हमार बियाह होए। हाँ, खूब नीक मिले तोका दुल्हन। बियाह में बोलाउब, छेना के रसगुल्ला खियाउब भाई। हम जात हई, हाँ। हम बहुत जल्दबाजी में हई माई। हाँ। हे बाबू, हाँ। सब बात छोड़ा। हाँ। पंडित का कह रहन, तू का कह रहा? कह रहा कि जेकर जेकर गोड़ धरबे, मुड़े पे केउ हाथ धर दे, बियाह होइ जाए। अरे, हम का करी जवन है? महाराज जवन कह रहा, उहे बताए हम, और का? हमार करिया पकड़ ले बस, समझे, गोड़ धरत धरत, केउ मुड़े पे हाथ ना रखे बा। अरे तो मुड़े पे हाथ जब धर जाई तो तू अपन करिया सोच कराए ले उहीं। घंटा मुड़े पे हाथ धर दी, हम जाते पंडित के लगे, अब पंडित के लगे जाब तुरंत हम, देखा तू। पगला गयो आप। पंडिताइन पा लागी। खुश रहा, खुश रहा, खूब बना रहा, दूध घी खात रहा भैया। और? हमार लहान लग गवा। अब हमार लहान लग गवा। पंडिताइन जान ला, हम जौन सोचे रहे, हमार लहान लग गवा। कैसन लहान लग गवा? तू हमार मेहरारू बन गयो। अरे, ई का बात करता बेटवा? बेटवा? अरे, शरम करा तनी, पंडित के तोहरे चाचा लागइ। चाचा लागइ, चाहे जवन लागइ, मुड़े पे हाथ रख दू, हमार मेहरारू होइ गऊ तू। अरे, पगलाई गोलाई क्या का रे तई? कैसे पगलाई गई? आप तुम्हार मेहरारू है, पंडिताइन का तू जान लू। कौन कहे से रे दहिजरा के नाती? तोहार मनसुधुआ कहे, तोहार वही भतरा पंडित कहे ना। आ? हाँ, आप तुम्हार मेहरारू हऊ। पंडिताइन, आएगा मजा अब सुहाग रात में, तेरे मेरे दिल की मुलाकात में। हो, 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 हो। अरे जाया दहिजरू नहीं मारा छुल तो मुँह दी देबा। पंडित आवत पूछा। सुहाग रात मनावे। आई गए। का बे? कस होए, यहर मिला पहिले हमसी। का भा? ई कैसन कहत बा? का? कि हम पंडिताइन अब हमार लहान लइ जाबा, अब तू हमार मेहरारू होइ जाऊ, सोहाग रात मनाउब तोहसी, हमरे मूड़े पे हाथ धइ दू, का आई ई पनौती? अरे सास, सही में पनौती है, एकर कहूँ सारे बियाह ना होए। कबे? बियाह होइ गवा। कहाँ से भवे तो? पंडिताइन, तू चला हमरे घर। हट, हट, हट। मारब सारे ना, मुँह मरबा छल्ला से। पहिले तू बतावा, तू ऐसी कहा है, कहा कि मूड़े पे हाथ धइ दे, मेहरारू हो जाई। पहिले सुनबू, छोड़ हमार कलरवा। हमार कहे के मतलब ई रहा, एकर बाप आए हमरे लगे, जब ई सार नलायक है, एकरे जब शनि क साढ़े साती चढ़ा रहा था, एकर मेहरारू आवे कहाँ से? हमहू झूठे मूठे बताई दे। अरे पंडिताइन, गंधा थोड़ी। पता नहीं नहाए नहाए, दूर से चर्राइन चर्राइन। सुन बे, सुन, सुन। तै का चाहता, हाँ? जवन तोका हम बता दे तो सारे हमार मेहरुआ ले जाबे? हाँ, हम वही चाहते हैं। हाँ? हाँ, हम तो मेहरारू चाहते हैं। माने तै का चाहता बे? हमरे मेहरारू सारे तै आपन मेहरारू बनबे? वही चाहते हैं भैया। हाँ? वही चाहते हैं, वही चाहते हैं। भैया? हाँ, वही चाहते हैं। भैया? हाँ। तै हमार भाई है बे? पंडित जी, पंडित जी, हो गया, भूल गए सब, मेहरारू बने के बाद सब भूल गए सब। साले, हम तोरे बाप के बाप लागी थे का, ध्यान रखे, समझा? तुम्हार नातिन पोता लगबे। रुक जा। माने तै का चाहता बे? तै हमरे मेहरारू के आपन मेहरारू बनउबे? हाँ? का चाहता तै? का यार पंडित, तुहिन त कहे रहा हा कि जा, जवन मेहरारू के तू गोड़ छूबा, हाँ? उहे मेहरारू तोहरे अगर मुँहे, मतलब, सरे प हाथ रख दे, हाँ? तो तोहार ओसी बियाह होइ जाए। अच्छा। हमारे से बियाह ना भवा, हमरे सरे प हाथ रखी ने। पहली बात, अरे, चुप रहा पहले। हम तोहका आशीर्वाद देहे हैं। पहले चुप रहबू तू। सुन बे, हाँ। पहली बात, तै जौन पंडित पंडित कहा था ना, हाँ। हम तोरे बाप के बाप लागत होब, ठीक है ना? तै हमार नातिन पोता लागत होबे। और सुन, उ जौन तै बात कहा था ना, उ तो हम बे हंसी मजाक में कह दे, हाँ, उसके बाद तै बाकी साले सीरियस मान ले। हंसी मजाक में कह दिया ना? हाँ। लिया हमार पैसा दे। माँ तू भाई पैसा दे बस, जा हमार पैसा दे। पैसा चाहे तो का? पैसा ले है यहाँ। पंडिताइन हमसे पैसा ले है ना, कहेन जेकरे मेहरारू, जौने औरत के ऊपर हाथ रख दे, उ तोहार मेहरारू बन जाए। तहिन तो कहे पैसा ऐसा ले ले। पैसा यार दे। तोहिन तो मेरे मुड़े पर अरे जा, जा, भाई तोहका लेके चला तो हम का उइयाँ रंडुआ मारब का? ले बे अपन पैसा पकड़। हाँ। 520 रुपया दे दे रे, 520 तो पूरा ठीक है। अब जा, मार गुस्सा ना रखो, जा। जा, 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 निकर, निकर। गत्ते निकर। पंडिताइन सीधा निकर। अबे जिन कर। और निकर। भाग जा। दोबारा सारे आए जिन हमरे घरे, बताए थे। तू ते अत्ते मूती देहा पंडित, माने पड़े हटा, हम रहब ना। हे जाते पंडिताइन। नैहरे जाब हटा। अरे पंडिताइन, हम कहा कहा तई, तुहिन कहू पैसवा। उबिया या बाटा का हमसी? तुहिन कहू 1000 रुपया ले, 1000 रुपया ले, पाँच अरे तो का हमहिन के बेच देबा तू?